वो हिसाब से हमरे पास बैलेंस ना है, ना तो कहाँ से कराई हम तोसे इलाज? तोहका ई सब पहले पता करे के रहा ना। समझ रहे हो? गैलन ना है ना, डब्बा ना है ना। का है गैलन? हियाँ कौन काम है गैलन के? तू जात है कि हमार दिमाग चढ़ावत है? जात है कि ये फरुआ छोड़ के तोका मारी? चला जा यहाँ से। चला जा वहीं से। अरे जात है, जात है, जात है। वो हमारा औषध ले जा। महादेवी। मारा भी बहाई के सही हो गया, अब ज्यादा हमसे कानून करबे तो। कानून करता है, दुआरे बुलाए के। निखरत है कि ना हमरे को? ये बेइज्जती करावत है। निखरत है कि मार के ये खड़ो हो। जा, भगवान करे तो है, जल्दी बनबे न करे। समझिया? हाँ, हम बहुत कहते हैं। भगवान करे तो है, जल्दी बने नहीं। ना बना तब तो का बताओ, घर तो हम पूछत पूछत आउब करे, घर अगर शराब पे मिल जाता है। शराब के ना है, 2 दिन के दिहरिया तो दे जा, बनाई दिया। अरे भगत के घर जबरदस्ती काम करे, जबरदस्ती उसकी पैसा ले जाए है। तो मना करता ही रहा जाए उससे। उतनी देर मेहनत किए ना, जौन मेहरारू यही कहा था कि भरोसा ना करे के चाही। हैं? 2 दिन अकाज कराई, उस दिन एको पैसा ना चढ़ाई। वो आज जौन वो दिन के अकाज का 900 रुपये का है। आज हम तो सोचे कि गाँव में काम मिला है, चली कमाब चार पैसा। ये बतउबो ना कि इसकी सामान ना लाए हैं मिस्त्री, बड़ा धोखा दिस। अब जहाँ काम करत रहे, वहूँ सुबेरे फोन किहे रहन कि आया ना, माने भर्ती के लिए नहीं। अरे कहाँ जाई? चलिए देखिए, हमके पता ना है, कुछ आई बताओ ना कि कितनी मोरन पे सामान आए कि ना आए। सामान आए हो चाहे ना हो, चलिए बैगन। बेइज्जत करी कम से कम। मनई पावत ना है ना, मनई बड़ा महंग है। जबकि जाइए हम लोग, वो दिन नक्शा बना ले हो, पता रहत, ओकर लंबाई चौड़ाई। शायद कराए भी नहीं। जब कंजूस मनई है कि सही तो पैसा ना आए इनके विवाह का। चला, चली खुदाइए करी। अब इहे तो तोड़ ताड़ कमी रहे, बढ़ाए दे रहे। बैगन। बड़ी मेहनत लागत है। सब दिन लेबर से काम कराए ही। बड़ा दिक्कत होत ना, अपनी हल्का फुल्का। 4 फुट है जी। आय। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? हाँ? पकड़े। आवाज क्या है? गलत हो गया लगता है। 7 फुट कहाँ बा? 7 फुट ही है यार। ये 7 फुट। खत्म मार दी। सही है। बहुत सही। 7 बाई 6 बहुत है। बैगन। पियासी लाग गए, अबे तक परगट ना भए। कम से कम एक आध बाल्टी पानी लाए होती। अबे तो उनके सुझ ना है, मिस्त्री करे ही घर बनवे के। चला कुछ देर आराम कर ली, बहुत गर्मी है। खोदे लागब ना तो कुछ देर आराम कर। चली देखी मिस्त्री आए नहीं का, हम दिन मना ना करे रहे सामान। चली देखी मिस्त्री के रोके ना रहे, ना तो आई यहाँ के काम करे लगी हैं, सामान लाए ना पाए महंगाई में, अब न बनवाऊ ना पाऊ, खरीदू ना पाऊ। आ लेबर मिस्त्री पाए न, लेबर पाए ना आई ना। अइहें त अकेले अपना खुदाई करिहें, तराई करिहें, मसाला बनइहें। हमका बहुत महंग पड़ जाए जोड़ाई उड़ाई। हाँ? ए महंगाई में हम बनवाबे न करब। ए, हे, हे, मिस्त्री, हे, हे, रुका, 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 रुका। ए, मिस्त्री। अरे, बहुत दूर जात हो, क्या काम मिस्त्री? हाँ, हाँ। हमार काम करे के रहे तो ना बनवाए पाबे, ए महंगाई में लाइट नहीं। हम सिरमिट मसाला कौनो चीज खरीद ना पाए ही, न सिरमिट लाए ही, न मोरंग लाए ही, न ईटा लाए ही। महंगाई में हम खरीद ना पाऊ, ना हम बनवाए पाऊ। यह महंगाई में, यह महंगाई में लेबर मिस्त्री इतना महंग है के पैसा दे पाए? का कहत है? यह महंगाई में मिस्त्री बहुत महंग है, खर्चा बहुत लंबी बताए देहे है, और का कहत ही दिहाड़ी बहुत बताए देहे है। अकेले तू करबिया सब कमवा, तब तो बहुत घाटा पड़ जाए। कौनो दिक्कत नाहीं ना, मनई ना मिलता, हम कइ लेब अकेले। नाहीं, नाहीं रहे तो हम करौबे ना करब। काहे का? बहुत महंगा हमका पड़ जाता है। महंग पड़ जाता है? हाँ, और अरे सामान ना पाए, खरीद ना पाए। यह महंगाई में। बाप रे, काम लगाए रहे हम सुल्तानपुर, और मना कराए दो, हुआँ, हियाँ गिन लेहो, हम हुआँ नकारे ना रहे, अचानक नकार दिन हुआँ मनई भर लेहन, और अब हम कहाँ जाई? चला जा फिर, वही काम पे लाग गया, हम करे ना पाऊ। अरे, यह काम धरा रहा था, हुआँ अब जानत होई तो करबे, हुआँ मना न करे, हमका गाँव देश काम आटे, चली ही नदी के चार पैसा कमाबे। जब हम सामान वही ना खरीद के लाए ही, ये महंगाई में तो करबे का? चाहे खरीदे हो, चाहे ना भाई, कम से कम जब तक काम ना मिलता है, तब तक हम तोहरे के काम करब। जब तक काम ना मिले, हम तोहरे के यहीं काम करब, जब काम पाई जाए, तो चला जाब। तो का तू जबरदस्ती हमरे हियाँ काम करबे? जबरदस्ती ना है। हाँ। का करे, मना ना है केहू, बताऊ ना है कहाँ, संझो का बताई दे होती। अरे घर हम खाना पीना बनावे लागे है, समय ना पाए है तो हमके आए समय ना पाऊ तो हम एका ना जाए। हम जाई रोक देई। आवे लागो तो एक लोटा पानियो ना लावे पाऊ। तो हम मना करता ही ना। मना कर दिया तो काल के पैसवा दे दे, तो आज के पैसवा दे दे। एक तो गर्मी इतनी है। बैठा, बैठा, देखा। हम देखब ना मिस्त्री, हम पैसा देब ना, एका तू जान ले। पैसा कैसे ना देबू? चार खोद देवा, ने खोद देवा, पैसा ना हम कल्हे के देब ना अजुए के देब। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? बिना पाऊ हो, वो पैसा ना दे पाऊ जी, हाँ? जब हम मना करता है तो काहे के ना मानता है? तू जबरदस्ती काम करबा तो काम हमार कइ दे, लेकिन पैसा देब ना। करा, कोई पैसा लागी, खोद दो हमारे। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे तो दिहड़िया तो कल नहीं, ये खोदे रहबा तो हम खुदे जोड़ लेबा अपन। कइ दे हमार काम। चला खोदा, पैसा एक लगी। ना आज ना देबो, लेकिन आज के काल के। जानती है? 1800 रुपया दे दिया। ना काल कुछ करे रहा, ना आज कुछ करे है, तो दे ही के था पैसे तो। ना कजवा ना है भा। हैं? आवे लागू। कजवा खाती आए है तू पैसा ले, हाँ? एक बाल्टी पनियो ना लेके आऊ। हैं? तो ये है, ना ये, जब तक पैसा ना मिल जाए, तब तक हम हियाँ से जाबे ना करब। तू जात है, हियाँ से निखरत है कि नहीं? तू जबरदस्ती करबे? तू जबरदस्ती करती है। गिन, का करे गिनू? जाता है कि फरुए बहाई के मार छोड़ के का जान ले मिस्त्री। जबरदस्ती काम करे ना। और पैसा ना, ना हम ना करा, का कर दे? ना करा, वो हम इनाय कहत हैं तू हमसे काम घर बनवावा। लेकिन जौन करे ही, काल कर देवा किन, आज कर देवा किन, बतावा तू 1 रुपये चढ़ावत रहू। कम से कम 1000 1500 मनई चढ़ावत है। तू ही जान लीन हमके तो कितनी कंजूस बाटू। जेकरे जौन रहे उहे चढ़ाए। जेकरे जौन रहे। चला निकल ला यहाँ से। मिस्त्री बहुत सरापत है, जानती है? सरापे यार, सरापे तो औरे मारब। अच्छा। घर घुस के मारब। लावा द्या पैसा। तो कहा थी पैसा हमरे खाती ना? हमरी खातिर ना है, जवन गिन के लाओ और ये तोहरे दुआरे आई के हमका पैसा चाही। हैं? अच्छा, हमरे दुआरे आ गया तो दुआरे खाती पैसा लेबे? नाही। हाँ। अरे भाई, हम अबहीं कतौ अंते का होई तो कमाई ना। तो ये मतलब ना ना कि जे रास्ता रोड पे चलत रहे पैसा कमाई। अरे तो बस जबरदस्ती ना आए हैं, जब गिन के लाओ तब आए हैं। अरे तो गिन के लाए रहे तो हमका पता ना रही। सुना पहले कान खोल के, गिन के लाए रहे तो हमका सामान के पता ना रहे, कितना महंगाई बा। का बिन के लाए रहू? हैं? का बिन के लाए रहू? तब ज्यादा ऊंचे चला गया है का? बिन के ना लाए रहे। हाँ। गिन के जब लाए हैं तोहका, तो सामान लाए ना रहे। अच्छा। सामान के पता ना कर रहे कि है महंगा, इतना महंगाई बा। जब नपाए को दिना गए हैं, तो गए सामानवा खरीदे, बहुत महंगा बा। वो हिसाब से हमरे पास बैलेंस ना है, ना तो कहाँ से कराई हम तो शिकार? तोहका ई सब पहले पता करे के रहा ना। समझ रहे हो? गैलन ना आए ना, डब्बा ना आए ना। का है गैलन? हियाँ कौन काम है गैलन के? आय, तू जात है कि हमार दिमाग चढ़ावत है? जात है कि ये फरुआ छोड़ के तोका मारी? चला जा यहाँ से, चला जा, चला जा। अरे जात है, जात है, जात है। हमारे, वो हमारा उसको ले जा। महादेवी। मारा भी बहाई के सही हो गया, ज्यादा हमसे कानून करबे तो। कानून करता है, दुआरे बुलाए के। निखरत है कि ना हमरे को? ये बेइज्जती करावत है। निखरत है कि मार के ये खड़ो हो। जा भगवान करे तो है, जल्दी बनबे न करे। समझिए? हाँ, हम बहुत कहते हैं। भगवान करे तो है, जल्दी बने नहीं। ना बना तब तो का बताओ, घर तो हम पूछत पूछत आउब करे, घर अगर शराब पे नहीं जाता है। शराब के ना है, 2 दिन के दिहरिया को दे दिया, बनाई दिया। अरे भगवान के लोग जबरदस्ती काम करे, जबरदस्ती उसकी पैसा ले जाए, मना करता है, रहा जाए, उसके रहा जाए, उसको जबरदस्ती करे। उतनी देर मेहनत किए न, जौन मेहरारू, मेहरारू यही कहा था कि भरोसा ना करे के चाही। हैं? 2 दिन अकाज कराई, उस दिन एको पैसा ना चढ़ाई। वो आज जौना, वो दिन के अकाज का 900 रुपया का है। आज हम तो सोचे कि गाँव में का मिला है, चली कमाब चार पैसा। ये पतउबो ना कि इसकी सामान ना लाए हैं मिस्त्री, बड़ा धोखा दिस। अब जहाँ काम करत रहे, वहूँ सुबेरे फोन किहे रहन कि आया ना, मने भर्ती के लिए नहीं। अरे कहाँ जाई, 4 दिन का काज होए, 4 दिन वो हमारा काज जाए, 4 दिन बाद काम मिलता है। और 2 दिन की, 9 चौक 36, 36, 18, अरे बाप रे, 5000 से पार हो जाता है। 4 दिन में पाँच, इतना पैसा हो तो मोबाइल में बैलेंस चुका है, हैं, कई दिन से। बैलेंस, पैसा पाए हो तो बैलेंस ही करा ली। बड़ा समस्या है। चलते हैं, देखा जाए। 4 दिन, 6 दिन का अकाज जाता है, 4 दिन और अकाज जाए। लेकिन अब जान तो ना रहे, बतावा, मिस्त्री के एको पैसा कदरे ना है। पानी न लाइस तो मारे अलग से दौड़ गए। वो कौनो गलती ना बा, हम लालच में पड़ा रहे, हम सोचे कि ऐसे कहा कम लाग रहे, लेकिन वो समन्वय ना पाइस तो उसका कौन गलती है? जाए, जाए, अब चलते हैं, 4 दिन ही बहाना आराम मिले करे के।